कहाँ हो दुलहिन, कहाँ जात हो? जाइत है अपने नैहरे, और कहाँ जाइत है? रोज तू तीसरे दिन नैहरे चल दिया थी, बोरा बिस्तरा उठाए के। इतना बड़े बैगिया में तू का लिहा जात ही दादा, इमन का भरे ही नैहरे जात ही? अब आवे के ना है तुम्हें लौट के। एक ठो मूड़े धरे ही और एक ठो बगली धरे ही, केतना कपड़ा ले जात ही, कहाँ जात ही? ई घर के पूरा सरसमनो भरे लिहा जात ही, जतना है आतन बर्तन कपड़ा लत्ता, ई कहाँ जात ही दादा? ई इतना वीआईपी बेगवा कहाँ से खरीद के लाई रहा? ई के लावा रहा खरीद के, तुम्हें दीन ना? तू बेगवा देख के तोहरे नाई फूले समानियो, ये हमार बेगवा देख लियो, समनवा देख लेबो तो बूढ़ा तू बेहोश हो जाबो। कपड़ा कपड़ा तो है मन खाली, ठंडी है, ठंडी कपड़ा लिहा जाइत है, साल स्वेटर। और जैसे हम चली थे तैसे तू कचाहिन कइ दिए थी, जैसे पर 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 लगाइ दिए थी, तू कहूँ जाए ना दिए थी, हम सुख से कि चली जाई, हम कहूँ चली जाई, नाते बाते खिया भेटाई आई, खैया से कइ दिए थी हमरे जियरा का। खैया से कइ दी थे, पूरा घर के सामान उठा लिहा जाती दादा, नैहरे जाती तब यतना सामान। लाओ देखी, लाओ देखी, का का धरे ही, तब तुम्हें हम जाए दिया, वैसे जाए ना दिया हम। काहे देखाए? हमार बियग चक्कर बा, हम तुहे ना दिखाए बियग। हम खाली कपड़ा धरे ना और हम कुछ ना धरे हन बियगे में यहाँ। हम तो जाए थे, तू तो जाती तब तो हम ना तहार बियग चक्करी थे। तू काहे हमार बियग देखबो? हम देखाए ना बियग, चाहे जवान आज हो जाए, चाहे खून कतल हो जाए। अरे दादा, तीसरे दिन नैहरे जात ही, सब सामान ले जाए, ले जाए, हुए धय आवत ही, हमार घर एकदम बिलाई गवा, हमार लड़का ही कमात कमात एकदम बिलान जात है। तू घर बनावत ही कि बिगाड़त ही मैहा? सब कमाई एकदम बर्बाद कर दिहू। यह कपड़ा वाली हन जाए थे, तहार घर बिलान जात है। कपड़ा ना पहले खरीदी ले जाई, कहूँ जाए थे केहू तो वैसे चला जात है, एक जोड़ी पहिर के। तू तीसरा दिन चल लेत हियो, और करे के भतक के कमवा करी। अब यहाँ खेते काम आवा है, दुनिया काम खेते खाए, गन्ना छोले खाए, पर्ची आवा है, तब कमवा के करी? जब तू ना करबो तो और सब जनी ईर्खा परसन तब ना करी है। बताओ, ई खाए खुआत है तब चली आवत ही, और काम करे जाए रहत है तब चली जात ही, तब ईर्खा ना होई कि फलानी कहिया नैहरे पठे रहत ही, नैहरे पठे रहत ही, और करे खोई तो हमरे रही, खाए रहे तो वही रहे, चिकने पहिया आवत ही, खाली खाए रहत है तब, और करे रहत है तब चली जात ही। अरे बूढ़ा, तनी कम बोलो, नहीं तो हार्ट अटैक पकड़ ली। अरे दादा, हमें कहती हार्ट अटैक पकड़ ली। सारा सामान जब ढोए ढोए लिहा जाती, नैहरा पाटे दिए थी, तो हमें वैसे हार्ट अटैक पकड़े लिए थे कि तोरे कहे से हमें हार्ट अटैक पकड़ ली दादा। हमार घर ही बिलवाए दी, हाय रे हमार मैया, अब हम कौने दुनिया के जाई रे ददई। अरे दादा, यम्मन नोट पैसा खजाना हीरा जवाहरात नाई भरा है कि यम्मन कौनो हीरा जवाहरात भरा है। यम्मन खाली हम ठंडिया कपड़वा अपन लिहा जाई था और यम्मन केहू के सामान नाई है। खाली साल स्वेटर है, यही से फूला है। जब दुई दू ठो धरे हैं इतना ठंडी में पैरे खरती, तब लागी ना नान नान बियग है। अरे दादा, इतना बड़ा बड़ा बियग है और कहा थी नान नान बियग है। हाय रे हमार मैया, जब सामान है इतना झूठ बोलत ही तब आड़े बोलते ये सभे का करत होई हैं। अब हम का करी इन्हें सबका दादा, कौनो डर नाम का चीजे नाई रहेगा, कौनो बड़े बुजुर्ग का इज्जत वाला काम नाई करत ही, जवन जमाना आई रहा है। हाय रे हमार मैया। और चिल्ला, और चिल्ली जा, डुग्गी पिटवाई दियो पूरे गाँव में। यहाँ दुई चार चली जाओ चौराहवा तक जाओ, डुग्गी पिटवाई दियो, डंका पिटवाई दियो कि जात ही पतोहिया नैहरे, सब सामान लइके। अब तोहरे रहाइश बर्दाश्त ना होई। अब ज्यादा बोला ना, ना, अब जवन ना हुआ तवन होई जाई कि तो हमें चुप्पे चली जाए दियो। जब तक तू जा बियग ना देखाइबो, तब तक तो तुम्हें हम जाए ना देब। आज हम देख लेब कि तीसरे दिन तू काव लेके नैहरे चल दियत हियो। कवन तू नैसा कपड़ा भरे ही कि इतना दुई दू बियगी में कवन कपड़ा तू ले जात हियो? तीसरे दिन जब नैहरे जात ही तब तुम्हें कितना कपड़ा लागत है पहिरे के यहाँ? 6 महीना जाइत है, 6 महीना होइगा कहूँ गयन नाई है। और हरदम कहती तीसरे दिन, तीसरे दिन जात ही। अरे नवा साल आवे वाला है, और जाई घूम टहर आई, सबसे मिल भेटाई आई, सखी सहेलर से, भैया भौजी से नी। और फिर चली आई सकट पूजे खोई तब चली अइबे, सकटियो तो नकचान है और खिचड़ियो नकचान है, तब जाई ना, तिवहरो नकचान है, तब ना जाई खिचड़ी सकट करे। आय? सकटिया जब खिचड़िया हो जाई तब सकटिया हिये चली आई, घर ही पूज दिया भाई। नौटंकी ना देखाओ ज्यादा, हमें जाए दियो। अब हम जाए थे इतना चिल्लात हियो, जैसे तू अपने बिटिया को बुला रही, कहिया फोन करे, "बहिनी चली आयो खिचड़िया कहिया, और सकटिया चली आयो।" वैसे सबका अम्मा दादा तो बुलावत है अपने बहिन बिटिया कहिया, अपने दाई ऐसे पिरात है, ना जाए दिए थियो, हम्मे जाए दियो, और ना जाए देबो तब की तो अपने बिटिया का आवे ना दियो हिया। ई देखो दादा, ई जमाना जुग देखो दादा, ये तो हमरे बिटिया दमाद तक चढ़ गई। अब इन्हें हम नैहरे ना जाए दिए तो ये हमरे बिटिया दमाद का ना आवे दे हैं। हाय रे हमार मैया, ई काव कहा थियो, अब का करा जाए? अब तू यस न मनबो, अब न मनबो, अब रुक जाओ, लड़कवा के बुलाई थे तब्बे तू मनबो। जब दुई चार सोटा परी तब तू जान पइबो, तब्बे तू नैहरे जा तहार छूटी। का हो अम्मा, का करे गोहरावत रही हो? बताओ ई। हम यही खरती तुहमा बलाए न हा कि देखो ये नैहरे तीसरे दिन जात ही, पूछी ना, और ऊपर से नी झगड़ा करत ही। बताओ तनी भर, ई हाल इन्हें का कहा जाए? तीसरे दिन नैहरे काहे ये जात ही? तू नैहरे जात हियो का करे? नैहरे कौन काम है? हमसे पूछियो रहा कि वैसे चल दिए थी बैग उठाई के, मुड़े धई के? जाइत है तब मिल भेटाई के अम्मा भौजी से सबसे चली अइबै कि हुआँ रहा जाइत है। खिचड़िया नचाने तब ना जाई। तब तू अपने मन ऐसे चल दिया थियो। ऐसा ऐसा ही बहन आए कि ना, जब तिवहरिया दिया होते तब ना जाए पौती, अगिन के साथ चल दियो है। तहार भैया जब औते खिचड़िया लेके, तब तुम्हें चली जाए चाहर रहा। ये पहलन काहे जात हियो दादा? हमसे पूछबो ना कि वो अपने मन के जहाँ होते तहाँ चल दिया थियो। देखो भैया, हम इहे बतिया कहत रहे, तो हमसे झगड़ा कइल ही जुड़ते, बाजे लागत ही, मुँह नोचौवल झोटौवल कइल ही जुड़ते। अब तोहरे अगवा बतिये नाई निकसत है, अब तुही बन्ना समझावो, नैहरे जाए कि ना जाए, अब हम नाई जानित है। हम बहुत रोके नहीं, कहती हम ना रुकबै। अच्छा ठीक है, नैहरे न जाओ, हमार कहा मान जाओ, और खिचड़ी नचाते हम ले चलब तुम्हें खिचड़ी का सबसे मिल भेंटवाए लाइब और खिचड़ी खवाए लाइब। और हमार इज्जत रखो, जाओ ना, बतिया मान लियो दादा हमरो ई। ठीक है, हम जाब तो ना नैहरे, खिचड़ी हम्मे ले चलो घुमाए लायो, सबसे मिल भेंटवाए लायो। और लेकिन तहरे कहा मानित है हम। आ ये बूढ़ा जब कचाहिन कइ दियत ही, तब पूर नाई लागत है। चाहे जब ई बुढ़िया कचाहिन कइ दी, तब पूर नाई लागत है। कहूँ चले लागत तब खैयस कइ दिहिन, जैसे खैयस किहिन, अब जाए नाई पाएन, टोक दिहिन, जाए नाई पाएन दादा। अब का बताई, रुकी रहो, जब चला जाए कहूँ तब तुम्हें बताई। बुढ़ंचो, बुढ़ंचो तू बहुत जीव जारे हियो। चला जाए शहर दिल्ली चला जाए तब तुम्हें हम बताई। अच्छा चलो ठीक है, बैग वैग रखो, घर में रख दियो, और चलो खाना वाना बनाओ, खावा जाए। अगर भैया बहिनी वीडियो अच्छा लाग होए तो सालू कार्टून चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें।